हाँ, तो का लिखाया है? नन्हे बम्बई तरबूज खरबूज मशहूर दुकान। हाँ, तो बतावा नन्हे लाल, कैसे देता है, कै पैसा का है? कै पैसा का देता है, बतावा। अरे। अरे राम हो, अरे मोरे माई हो, अरे भगवान, अरे ई नूने का बोरा ऐसा लादी है मोटकी। अरे मोटकी, इतना जिन खावा कर। अरे घरे का राशन चुकत है, तहार वजन बढ़त है। अरे राम हो, अब साइकिल चलत ना है यार, अब बैठ गया है नूने का बोरा, आलू का बोरा, हिलत ना है साइकिल। सारे के इतना गर्मी है, अब पसीना निकल जाता है अंदर के, चड्ढी बनियान सब सारे के भीज गया है। अरे एका नूने का बोरा इस ढोवत ढोवत, अरे राम हो, हम मर न जाब, अरे मर न जाई यार हम। अरे मोरे माई हो, अरे राम हो। इही बिना हम तोहका कहे कि लैला मोटरसाइकिल, आ चलावा जल्दी से फटाक से बाजारी से हो आई, लेकिन सुन्या नहीं, कहा नहीं चलावा साइकिल से चला जाए। बात करत हा, हमरे खाना पर नजर जिन लगाया, बता देत ही तोका। जब देखा तब कहा था खियावत हा, खियावत हा, का खियावत हा? बात करत हा, तो अपने अम्मा के घरे सब लाई थी, खाई थी, बतावत हा हमका, खा जिन करा। मोटरसाइकिल ले ली तो का? मोटरसाइकिल में तेलवा तोहरे बाबू डवइहैं कि तोहरे फूफा डवइहैं? के डवाए पेट्रोल? पता है कितना महंग है? 110 रुपया लीटर है। बात करत यहाँ, यही बिना कही थी, साइकिल सबसे बढ़िया है, लेकिन अकेला बिना। अरे यार, इतना मोट के ई चुलबुलवा का माई कैसे चलाई? हमारे तो सारे के तो बहरे आई गए यार, भैया यार। हाँ, इतनी गरू है, दबाई के खात है, घरे के राशन खत्म कर देते हैं सब। बात करत नहीं है। ना हमरे बाबू डवइहैं और ना हमरे फूफा डवइहैं। डवावा तू, चलावत है तू, सुखे का, पुत्ती लाल का, छेदी काका का लेके घूमत है, उड़त है। जब टंकी में तेल डाल जात तो, अब जब कतहूँ जात हो तो तेल ना रहत तोरे मोटरसाइकिल में। बात करत है, जहाँ देखा तहाँ वो बगिया में जाए होता मोटरसाइकिल से। सुखवा और पुत्ती ललवा छेदी काका के लेके न उड़ी तो का तोहरे मौसिया, जीजा, फूफा, केका लेके उड़ी? बात करत यहाँ, काम करिहैं उन्हन, लेके उड़ी तोहरे फूफा मौसिया का। बतावत यहाँ, चुपचाप बैठी रहा, नहीं तो अब ठेल देब, अबहीं नाई जब उ चक्का के नीचे, बता देत ही, कि तो चुपचाप बैठी रहा, जैसे धीरे धीरे चलत है, टेनेंग टेनेंग कइके चला जा, ठीक है कि नहीं? नहीं तो अबहीं उतार देब, पैदा रहबू, बता देत ही। तोहसी बात करब बेकार है, एकदम बात के बतंगड़ बनाई दिए था, छोटी बात रहा तो एकदम बड़ी कर दिए था। हम बात करत हैं, चुपचाप तू साइकिल चलावा, हम तोहसी बातें न करब, ठीक है कि नहीं? तू इतनी बड़ी बात बनाई दिए था कि पूछा जिन। हाँ, हौना निकल के का यार, अगला टायरवा का। अबार धीरे धीरे चलता है। काहे भागत ना है यार ई? यार, हौना कम हो गया कि निकल के पंचर हो गया, का भवा है मन? चैन उतर गया का? अब भागत ना है यार ई। सारे का दम लगा के, ये एकदम दम लगा देता है जितना शरीर में है। तब वो ससुरी धीरे धीरे चलती है। नहीं, नहीं कि का, टनटना कि 120-30 भागे गए। कहाँ से भागे, लदी है नूने का बोरा तो कहाँ से भागे? यार, हौना निकल गया है, का लागत है? अरे आगे देखा, आगे देखा, गाड़ी आवत है, मोटरसाइकिल। अरे लड़ा दे दे, लड़ा दे दे। अरे आगे देखा, आगे देखा। अरे मोरे माई हो, अरे आगे देखा। अरे तू चुपचाप बैठी रहा, हमका जिन बतावा कैसे चलावे का है। आज 25 साल से साइकिल चलावत ही, हमका बतावत यहाँ कि आगे देखा, पाछे देखा। आई आपन बेरुआ मुंह बंद करा और चुपचाप बैठ जा। हे, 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 तई साइकिल रोका, साइकिल रोका। वह देखा, वाह, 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 देखात क्या है। तई साइकिल रोका, साइकिल रोका। अरे का भवा रे, का भवा? का भवा, काहे साइकिल रोकी? का देखात यहाँ है? का भवा, का भवा? अरे जल्दी रोका, वह देखा, वह देखा, दुकनिया पीछे चली जाती है, अबहीं मिलबो न करे। जल्दी रोका, जल्दी रोका। अरे भैया, आवत जा हो, आवत जा। आइए, आइए, आपके जिला में, आपके घरे पे, आपके गांव में, नन्हे बम्बई तरबूज की मशहूर दुकान। आवत जा, आवत जा। अरे अंगना में बाबा, हाँ, काटे तरबूज। अरे आ जाओ, आ जाओ, अरे आ जाओ, जल्दी से जल्दी, खत्म होने वाला है। जल्दी आओ, जल्दी आओ। अरे भैया, सबसे सस्ता, सबसे अच्छा, खुदो खा, दूसरो खियावा, सबका खियावा, हमहू का खियावा, हमका पैसा द्या। आवत जा, आवत जा, जल्दी आवा भैया, जल्दी आवा, थोड़ा रह गया है, खत्म, खत्म, जे ना आए बाद में पछताए, जल्दी आवा, जल्दी आवा, खत्म, खत्म। भैया, कैसे देहा तरबुजवा? खिरबिंजी कैसे है? का भाव है? कैसे है? का रे चुलबुलवा के माई, चल पीछे हट। तोहका का पता है का भाव है, कैसे है? हमका बातचीत करे दे, नहीं तो तोहका लूट ली है, ज्यादा पैसा ले ली। चल पीछे खड़ी हो, हमका बातचीत करे दे, का कैसे है? अरे भैया, पहले दोनों जने आपस में मामला सलटिया लिया, आ तो पूछा केका बताई, आ तोहका बताई कि भैया बताई, आ केका बताई भाई? आ पहिले दोनों जने मामला सलटिया ले, आ तो बम्बई के मशहूर तरबूजा भागे ना, आ यहीं रहे, आ पहिले दोनों जने डिसाइड कर लिया, आ केका बतावे का है, आ तबे तो बताई, आ नहीं तो पता लाग बता दे, मेहनत बेकार करवा दे हमारे तो। हाँ, बात करत है यार तुसे, आ पहिले दोनों जने आपस में बातचीत कर लिया, केका बतावे का है, के पूछत है? आ जा तू ही पूछा, लेकिन सस्ता सस्ता करा ले, ठीक है कि नहीं? तई के जितना बताइए उसी 10-5 रुपया कमाई करा, ठीक है? अरे हमका जिन बतावा तू, आ कि कैसे सामान खरीदा जात है, आ चला पीछे हटा। हाँ, तो का लिखाया है? नन्हे बम्बई तरबूज खरबूज की मशहूर दुकान। हाँ, तो बतावा नन्हे लाल, कैसे देता है, कै पैसा का है? कै पैसा का देता है, बतावा। अरे अरे भैया, आ पैसा वाली दुकान ना आई, आ जा भागा हियाँ से। या तो रुपया वाली दुकान, रुपया चलत क्या है आजकल? आ 1 रुपया गिनती ना है यार, तू पैसा का बात करत हा। आ चला जी, जा भैया, तू ले ना पउब्या। अरे बम्बई का कौनो आयरू गायरू थोड़ी है। अरे बम्बई के खरबूजी लाए ही यार, हियाँ बेचे बिना। सारे चर्रा इस दांत फाड़त है सारे। आ वही नहीं खरबिंजिन, खरबिंजी सारे तोका मारब। खरबिंजी ये सारे बन जाब्या। बात करत है। आ उहे बताओ कै रुपया किलो है, कैसे देता है? सार घोड़ा इस दांत चर्रा इस फाड़त है सार। हंसत है सारी। बना है नन्हे बम्बई तरबूज। अब बम्बई से लेके आया सार। अब देखे सारे हुई पुराने गांव वाले से सारे मंडी से उठाए के लेके आया, बतावत है बम्बई से खरीद के लावत है। तब झूठा सारी। चल चुनमुआ के माई, आ ये करे सारे के दुकान इस नाले का है। सार सब अब पुरान पुरान रिटायर माल रखे है। आ चल चली जाए कतहूँ और लीन जाए। एके सारे के सार घोड़ा है, चर्रा है, सार दांत फाड़त है, बतावत है सारे, ये इतना महंग। तोहका ही बिना हम कहे, हमका बातचीत करे क्या? जहाँ देखा हुआ सबसे लड़ते रहा था। आ ही बिना कहा तही, आ चला पीछे चला खड़ा हुआ, और रुका हम बात करते ही। सुनते नहीं एक दाने। अरे भाभी जी, आइए, आइए, आपको बताते हैं, भैया तो बहुत लंठ हैं यार। आप बहुत पता ना कैसे बातें चीतें करते हैं। पैसा में खरीद रहे हैं खरबिन जी, पता नहीं कब के जी रहे हैं। हम अभी तो जवान लग रहे हैं, लेकिन पैसा भुलाए नहीं हैं अभी। हाँ तो भैया, कैसे है? अल्लाह, सब ठीक ठाक है? आवा। हाँ तो भैया, आवा, वह बड़कुई ऊपरा वाली, आ वह तौल जा, ठीक है? आ जा, उन्हें पैसा बता जा, हम दे जा, वह ऊपरा वाली, बड़कुई। हाँ, हाँ, भाभी, भाभी, यही ऊपर वाली ना? हाँ, ऊपर वाली दे ना। हाँ, चलो, तो रुको, तौलते हैं, बताते हैं कितना रुपए हुआ। हाँ, देखा था भैया, हाँ, हमका तोका सारे पूछत ना है, हाँ। हाँ, छिलुआ माई गए, तुरंत डील तय हो गए। हाँ, देखा कितने सार देत है। ये सारे दुकानदार एकदम सारे, ये एकदम सारे हमारे तो मजाक उड़ा लेते हैं यार। ई ना जल्दी हम दुकान उकान जाए थोड़ी। हाँ, भैया, 1 मिनट, 1 मिनट। अरे, टॉप 10 लिस्ट ये तो वहाँ पे बाकी ना है। हाँ, तो आवा शुरू की जाए। सबसे पहले आज भैया टॉप 10 लिस्ट में सबसे पहले पहा बीकेएम करण जी, दूसर के पहा भैया इंद्रजीत प्रजापति जी, तीसर के पहा सुभाष मिश्रा जी, चौथे पहा नूर मोहम्मद जी, पांचवे पहा राम प्रताप जी, छठवे पहा पवन पटेल जी, सतवे पहा सरिता पांडे जी, आठवें पहा महादेव, नौवें पहा भैया रफीक अहमद जी, 10वें पहा दर्शन रॉय जी। तो भैया रही आज के टॉप 10 लिस्ट। अगर भैया आपन नाम लावे का है, जरूर आए। जल्दी से चैनल सब्सक्राइब करा, फेसबुक पेज का लाइक करा और दूसर का चैनल कॉमेडी काका हिंदी का सब्सक्राइब करा। तो भैया और एक प्यारा सा कमेंट करा, लाइक करा। तो जल्दी से नाम तुरंत खटखटाए गए की। भैया, तो जल्दी जल्दी कमेंट करा, लाइक करा, सब्सक्राइब करा, शेयर करा अपने दोस्तों के साथ, सबका दिखावा हमार वीडियो, मजा ले सबके साथे बैठ के, जाना, तो जल्दी जल्दी करा। और दूसर का चैनल के लोगो या यहाँ आटे कॉमेडी काका हिंदी, हमरे बगलिया जौन दिखाता है। अरे यार भैया, ऐसे तरह टॉप 10 लिस्ट जारी होती है। अब बहुत मजा होता है, जल्दी से जाके देखा, सब्सक्राइब करा, लाइक करा, चारों तरफ हमका एकदम फैला दे की। यार भैया यार, तोहरे सब बिना तो इतनी मेहनत करता ही यार, यार, लेकिन सब्सक्राइब ना करता है, जल्दी से करा भैया, अब मजा आवे फिर। हाँ ठीक है, तो चलते ही दूसर की दाएं, अब दूसर की बार टॉप 10 लिस्ट लेके आओ बहुत जल्दी, यानी कि कल आए दूसर की टॉप 10 लिस्ट, जल्दी से जल्दी कमेंट करा।